दखिनहिया, ये दखिनहिया, बहिरे निकर रे। का भवा जीजी, सबेरे सबेरे ऐसी कैसे डंडियाइ गयू? अरे दखिनहिया, अरे वनके ई टिकौआ चाची के खेतवा में एतना गोभी, एतना गोभी, एतना गोभी है कि का बताई। अरे देख के लालच लाग गए है। चलो, चला जाए, तूरी लावा जाए, हैं, गोभिया उखाड़ लावा जाए, तो सब्जी बनावा जाए, गोभी के पराठा बनावा जाए, और डाल देवा जाए घड़ौरी गोभी के झुरवाए बनी डाल दियो। जब गोभी के सीजन ना रहे, तब अपन तल के बनाए के सब्जी खाओ, इतना चोख लागत है कि का बताई महाराज। हे जीजी, जावा जाई सबेरे सबेरे चोरावे, कौनो पकड़ ली और मारी बिना भाव के। हे दखिनहा बहिनी, चल चलतिउ ना, हमार पतोहिया जौन नाई है कंकलिनिया डैनिया, खनवे ना बनाई। सबेरे सबेरे हमें कही से, "मम्मी कुछ नाई है तरकारी, लिहा हो, नाई हम खनवे ना बनाई।" हम कहन कि मुहारे घास जामी, एक तुहा नाई देखात कि को उखाड़ सपा लो, ई नाई ना, ऊ नाई ना। तो कहा थी लिहाइबू तो बनी जाई, नाई फिर भूखेन रहियो। हे जीजी, उदास ना हुओ तू, जानू कि नहीं? चलो चला जाए। अरे कहाँ चला जाए, यह सीजन में पालक बेथुआ साग के अलावा, सरसों के अलावा कुछ रहत नहीं है ना, तो इतना शीत पड़ी रहत है, उखाड़े खूंटे जाओ तो हथवा भर होरहा हो जात है जीजी। हे दखिनहा, ते टेंशन ना ले, हम आवत रहनी तोहरे घर, तो देखे हन, अरे वहीं जौन घुरवा के अपने लोग बहान रहते, घुरवा के लगे का जन की कर खेत हुए, के बोए है बंद गोभिया। बंद गोभी है और फूल गोभी है। बंद गोभी ना खा बहिनी, हमें कचाही लागत है। चलो फूल गोभी तोड़ लावा जाए। अरे जीजी, उ खेतवा ई ललका जीजी के हुआ है, जाने रही का जानी पाई, उ तो एको बार न छोड़ी तार मुड़े के। अरे बहिनी चल चल तू, ललका इतना जल्दी सोइन कराए उठतीन, आ चला जाई हाली हाली उखाड़ के लेके चला जाई। चलो तेरे ही बतुआओ। रामा ही राम रटन लागी जिभिया। हे जीजी, जा तू चोरी करे और राम राम रटत हुआ है। अरे दखिनहा, जानती नहीं, न्यूजवा में बतावत है कि राम मंदिर लगने वाला है, 22 तारीख को राम दरबार सजेगा, राम भगवान जी आएंगे और रोज राम राम के जाप करा करो, यही मारे करी थे, सत्यार तो करी थे। और चोरी चोरी का चिल्लाती जाए थे, परसहेजे लिए सवेरे, राती करो तौन चोरी, सवेरे करो तौन परसहेजे। अरे बप्पा रे बप्पा, बपई रे बपई, देखा तू कतरा गोभी है रे, चल चल दौड़ के चल। अरे जीजी, हम यहीं वज गए हैं, सींचे हैं नहीं तुहूँ दादा। देखी, देखी ना, देखिस? अरे बपई रे बपई, अरे बप्पा रे बप्पा, ऐसे लागत है उज्जर उज्जर बदरवा फाटी आए है ललकी के खेतवा में दाता, आ जौन हाइब्रिड गोभी, बपई रे बपई। अरे दखिनहा, अरे इतना गोभी देख के तो हमारा खेत चौनी आई गया, हम तो इस रात जैसे अंधराए जाब। अरे जीजी, रोज ये साइत ललका के एक बोरा गोभी तूरी जात है, रोज उनके बुढ़ऊ जात है मार्केट बेचे। फुरे रे दखिनहा। मने तऊ का हम झूठ बोली थे? देखो ये बहिनी, हमरे शरीर चिजिया रहत है, तो ललकी के आई माई बजियान रहत है, है नहीं तो। अब इतना गोभी है, एको दा ललकी के मन नहीं आए कि लाओ हमरे जीजी का कुल चीज नीक लागत है खा पिए, तो लाओ दो फूल गोभी लेके चली जाई, और जीजी हमार गोभी पराठा खाए ले, चाहे आलू गोभी की सब्जी खाए ले, जानो कि नहीं? इतना एकरे पसंद ताप है मनन दादा, हम तो हमार शरीर चिजिया एकर नीक लागत है। अरे जीजी, ऐसा ही तो रोज ललकी गोभौरा बनावत है, गोभी के फरा बनावत है, जानियो कि नहीं? एक दिन हमें एक ठो कटोरिया में झिन भर दू ठो गोभौरा दिहिसा, तब से हमें पूछबे नहीं किहिस। बड़की जीजी, ललकिया बड़ी लालची मेहरारू बा, एका जाने रहू। अरे अभिन परसैया है, हम उससे कहन कि हे ललकी, एक ठो फूल गोभी हमें दही दिए थी हो, गोभौरा सोभौरा बनाए खाई लेतन, पर मजाल हुए कि एक फूल गोभी हमें दे दिए हुए। भागा दखिनहा, ललकी के तो नाव ना लिया, हमरे तो आग लागी है, जानी कि नहीं? महा फूल गोभी भय खेतवा में, अरे दो चार ठो दे देतीन तो का उनके घटी जात? भल दलिद्दरिन है, आने चीज लिए जानत ही, आपन लिए नहीं जानत। अरे जाए दियो दी, जाए दियो जीजी, परसहेजे नहीं तो चोरिन सही। अरे हाँ दखिनहा, परसहेजे नहीं तो चोरिन सही, ले ले काट, काट 8-10 फूल काट, जब अपने पतोहिया दिया, काट चटक के तू सब्जी बनाओ, तो गोभी के ते खावा जाए। और गोभौरा हमहू बनाइब। हे जीजी, चौरे पिसान धरे हन हम तनी भर, संझा के गोभी के फरा बनाइब। ये दखिनहा, हमार तो जिभिया अभिने से लुटपुटाए लग। बड़ा मजा है, बड़ा टेस्टी टेस्टी गोभौरा बनाई, फरा बनाई, गोभी पराठा बनाई, बारी राम हो रलिया चुगे। ये बड़की जीजी, टाइम न वेस्ट करा जाए, चलो हाली हाली काटा जाए फुलवा। अरे जीजी, बहुत बड़ा फूल है, बपई रे बपई, एक कड़ाही गोभौरा तो बनबे करी। हाँ हाँ दखिनहा, ये काट ले, काट ले, ओका सबसे पहले काट ले। अरे हे जीजी, यार ये बहुत बड़ा है। हाँ हाँ, वो काट ले, वो काट ले। हे जीजी, यार वहाँ डौनिया वाला देखो ना, हाली हाली हम काट काट वही दरिया धरे हैं, उठावा हाली हाली। के है दादा हमरे गोभिया खेतवा में? कहूँ बड़ेला बड़ेला सो तो नहीं चला गए? लाओ जाई देखी तो। अरे बड़की जीजी, अब का होई? आए गए दखिनहिया, गोभिया हम कुल नीचे में बहाए दिहन। तू तो कहा थी इतना जल्दी खेतवा में ना आए, सोई हुए, गोरू बछरू बांधत हुए। अरे जीजी, रोजे ना आवत रही, आज का जाने कैसे टपक परी। हे, ई तो जैसे बड़की जीजी और दखिनहा जीजी देखाथिन। अब का करा जाई जीजी? रुकी रहा, कौनो बहाना मार देवा जाई। हे बड़की जीजी, तू हमरे खेतवा में का करत हियो? आ दखिनहा जीजी, तू का करत हियो इतना भिनहिया भिनहिया? का हो ललका, मने तू कौनो सक्का उक्का खाई हो का? का करा जात है तोरे खेतवा में? तोरा सतिया नाहीं हन। हमरे दू जनी अपने खेतवा के लंग गए रहन, धनिया के पाती खुपटे जात रहन, तो देखेन तोहरे में बड़ैला है, तो वो खेदे लागेन। अच्छा जीजी, तो देखी कहूँ गोभिया हमार बर्बाद तो नाहीं कइ दिस बड़ैलवा? अरे ये जीजी, कहूँ ई देख लीस गोभिया तूरा तो करनी बिगाड़ दे, बड़ी बजिंदा है। चुपाई मत दखिनहा, तू तो औरो जरवाई देबू। आ ई का जनी कौन भतरा काटी पूत काटी न दिगड़नी गोभी तूर के धई के चली गए है। अरे 10 फूल गोभी तूरे है। अब लियो जीजी सुनो तू। ललकी का खे कि बटन दादा चौकसियस दे वहीं जाए के फाट पई जैसे देखत हुआ। हे जीजी, तनी ऐसी मुँह घुमाओ तो, घुमाओ तो, जान गए तोहे दुनो जने के चालबाजी। घरे खाए तरकारी ना हुआ तो ललका खेत नजदीक है, जाए तूर लियो, ललका कुछ न कह दियो, मारो गोभिया बना मानी पोत कह डारो। हे ललका, भतार काटो ने के चुप्पे रहू, देखियो का हमें जीजी को खाए गोभी तू। मने तू का सोचत है, तू हमसे बाज के जीत जाबो? अब तो उठाए के पटका भी तो छितराए जाबो, जानी कि नहीं ललका? अरे हमें चोरी के इल्जाम तू लगावत हो, ये तो तोरे गोभी रहा, पर तोरे करे जब ना हम सकी एक ठो तूरी के दे दी, जानी कि नहीं? आ हमरे ये शरीर से जिया हुआ, तो तुम्हें मार, वो अमृत बना रहा था। अच्छा, अब जानेन, ई दखिनहिया भतार काटी तुम्हें बताए हुई मोटका जीजी, अब जानेन, वो दिना दू एका दू ठो गोभौरा खाए दे दिहन, एकर जिभिया चुई रही, दूसरे दिन हमसे मांगे आए, एका नाई दिहन गोभिया, तो या तुम्हें लेके चोरावे चली आए। अरे जीजी, तुम का जानी कैसे सोच समझ के बोला करो, बोल दियो, बुझ जान के अपने लोग चुराए हैं। हाँ, चुराए दे, का के लेबे, भतार काटी, का के लेबे तू हमार? हम का के लेब? अरे, तहार झोंटवा निपोर के तुहें ऐसन उठा उठा पटक पटक मारब कि का बताई। हमें देखे है रे ललकी, हमें देखे है, उवली जा बस, आके चुम्बा निकल जाई, जानी कि नहीं? उवली जा बस। हे ललका, तू ज्यादा बोला ना कर, जैसे हमरे दू जने के खेतवा में से चोरेबे ना कर तू। अबहिन परसों तू मोटका जीजी खेते में से मुरई उखाड़ी रहा। आई रे बाप, आई रे दादा, दखिनहिया भतार काटी तो हमें बताई सही। अरे जैसे हमरे खेते में से मुरई उखाड़ी, तैसे हम इनके मुरई बार उचारब। रुकी रहो, रुकी रहो। आवा, आवा, उचारा, उचारा, हम तुझसे कम नाहीं हन। अरे हम ना कुछ कह पाए तो हम ढकेल दे, तू उठबू सौ जन्म तक। अब भाग लिए अब। लिया, लिया, आवा, आवा, और लेबू, और लेबू, और लेबू। हट मोटका भतार काटी ने क्या, हट, हट, हट मोटकी भैंसिया, हट मोटकी भैंसिया, हट, हट, ले, ले, ले जा गोभी, ले जा। अरे हमार बरवा ना उचार, अरे हमार बरवा ना उचार, ले, ले, ले जा गोभिया। नहीं, नहीं, तू बहुत बढ़ चुकी हो, बहुत तोहरे जबान निकले लागी है। हाँ, बड़े छोटे कदर नहीं है, अब तू हमें गोभिया देबे करबू, तो हाँ, उठाए, उठाए, पटका भी तोरे खतम तो भननाई जाबू जो हमें रोके हो कौन चीज खातिर तो। अरे जीजी माफी दे दियो, दोनों हाथ जोड़ी से माफी दे दियो, ले जाओ, ले जाओ, जितना गोभिया काटे हो, उतना कुल ले जाओ। हे दखिनहा जीजी, उठाई लो, उठाई लो गोभिया। रहा दे जीजी, दुरुस्त होइ गइन ललका, दुरुस्त होइ गइन। अरे हमें तो गोभौरा नहीं खा दिए भतारा काटो नहीं के। रुको जीजी, रुको जीजी, उठाई तो गोभिया, चलो, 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 घरे चल, चलो, छोड़ दे, छोड़ दे बेचारी, छोड़ दे।